जैसे अगर हम बात करें, शीला तिवारी आए हैं, तो जैसे कुछ लोग उनका लइके बारे ज्यादा गुस्सा रहा। हाँ, तो हम कहे, भाई, हम तो कभी शीला तिवारी कुछ कहे नहीं, और उनकी बिटिया रानी आती थी, कहाँ लोग चले गए? अच्छा, कुछ लोग शिकायत करते हैं कि भैया महेंद्र, अभी कल एक भाभी ने कमेंट किया था हमें लाइव में, आशा भाभी ने, कि भैया आप किसी का चैनल सब्सक्राइब हाँ, सही बात, ना करते भैया। ना? ना करते। और मेरे पास कम से कम 10 चैनल है, और अगर हम मान लीजिए बड़े चैनल नहीं सब्सक्राइब किए तो छोटा जो भी हमारे चैनल है, 20,000, 30,000 या 26,000, 5,000, उससे हम सब्सक्राइब नहीं करते हैं, लेकिन आपका कमेंट हम लोग की वीडियो पे आता है। आता है। आता है। अगर दिखाई दी तो सब्सक्राइब किए, तब अब पता नहीं भैया। कौन जुर्माना लगा? तब तो मुँह आज कौन जुर्माना लगाई तो सबको पर? कि बता दी कि हमारा चैनल ना सब्सक्राइब किए हैं। तो आज मान ना किया। ये तो भैया कुछ लोग अफवाह उड़ा रहे हैं। हाँ, वही, वही, वही। सब्सक्राइब नहीं करते, लेकिन करते नहीं तो वीडियो कैसे देखा? अच्छा, चैनल माना ना सब्सक्राइब की, सपोर्ट तो करी थे। हाँ, वही वीडियो तो बैठा है। बिल्कुल। हाँ? हाँ, कुछ कहा भैया? ओसे बड़ा कौन सब्सक्राइब बा? हाँ, अब देखा दाढ़ी है। मान ला, हम ई बात कही थे कि मान ला सब इतना बार मान ला विरोध करत कि महेंद्र भैया सब्सक्राइब ना किए हैं। तो मान ला हमरे लोग दो चार 10 लोग में घबराए जाई थे। जी। महेंद्र भैया का तो मान ला यूट्यूब पूरा फैमिली बा। सही बात। तो मान ला उन केकर करें, केकर छोड़ें। हमरे लोग सही, सही है। जैसे बात ही है, लेकिन आप जैसे अगर कमेंट करें तो सबके करें, ना केहू पे ना करें। केहू ना करें। जैसे ही देखे के बाद होता कि महेंद्र भैया उनके के, हमरे कहे ना कि महेंद्र भैया लागत बा उनके बड़ा खास समझतिन का, जैसे कुछ लोग के अंदर ही विचार होता है। लेकिन देखे मेन चीज समय हो चाहिए, अगर समय मिल गया तो कह दिए, और ना मिला तो कौनो बात, एक ही ताए केहू के गुस्साए के ना चाहे कि वीडियो हम लाइव में कह रहे। जी, भाभी, तो मेरा प्रयास ये रहता कि हम सबके कमेंट करी, लेकिन आप वीडियो उठा के देख लिए, मतलब, हम इतना टाइम ना मिले कि हम अपने चैनल वीडियो अपलोड करी। आज भी ना वीडियो, एक एक हफ्ता, दो दो तीन दिन बीत गया था, वीडियो अपलोड ना कर पाए। लेकिन रही बात चैनल का, हमारा प्रयास कोशिश ये रहा कि हम चैनल सबके सब्सक्राइब करी और सबके लाइक कमेंट हम करत रही। तो चलिए दोस्तों, आज वंदना वर्मा, आज कैसा लग रहा है सबको बताइए। अब अपने बारे में कुछ बताइए, बहुत आप पुरानी हैं यहाँ पे। ले। अच्छा लग रहा है हमको। बताओ। चैनल शुरू किए थे भैया के यहाँ से किए थे। हम लोग कहीं भी रहे, लेकिन भैया को नहीं भूलेंगे। भैया हम लोग के गुरु हैं। जी। चाहे तो जो कहे, हम लोग कुछ कभी नहीं कहे हैं। जी। ये भैया कह सकते हैं हम लोग को। सीना ठोक के। कुछ नहीं कहे हैं। अच्छा, कभी कभार लोग हमको कहते हैं कि महेंद्र भैया इतना बड़ा यूट्यूबर है, इतना बड़ा कलाकार है, इतना बड़ा बड़ा स्टेज शो कराते हैं, अपने आप में गिनौता ना है। लेकिन हम सोचे का गिनाई, का दिखाई हम, लेकिन हम सोचे जब समय आए तब न दिखाई। जब महेंद्र सिंगर मंच पे चढ़ा थे, अब एक सोचे कितने दिन से घमंड बतिया थे, तब हम अपन दिखाई कि हम महेंद्र सिंगर हैं का। कितने दिन का तो भैया कितना नॉर्मल से रहा था जौन बा, और थोड़ा आपका एटीट्यूड में रहे के चाहिए, दिखावे के चाहिए सबका, कितना लेडीज आपके पास आती। बताओ भाभी, काहे ऐस करी हम? सही बात है, का जरूरत है? हमारे पहनाव ओढ़ाव पे दुनिया के थोड़ो न देखावे के बा, केवल जैसे अपन